भैया, का करत है तू? बस भैया, ये टाफी जिनकी भरत है। आजकल एहने में कम दे लागे हैं ना सारे। अच्छा। हींग मारी का गिनती करी थे। अबे लागत है, उहे मंगउबे बा। हाँ, आज उहे अउबे बा। देखत ना है, पूरा खाली हो गया, आज सब भरवाए। दे, हम कुछ गुटखा उटखा पियउबे का? कौन गुटखा खाबे भैया, बतावे? सेठ, राम राम। राम राम भैया, आओ भैया। और सेठ? आओ बढ़िया भाई। सेठ हो? हाँ भैया, बताओ। यह जो शुद्ध प्लस सिल्वर वाला दे देता। पहले जौन तार उधार रहा पिछला, ओका दिया कि नाय भाई? सेठ, ऊ तो नाय दिया, संझा के दे देब, जौन ई शुद्ध प्लसवा सिल्वर वाला लेब ना सेठ। हाँ। ये चरियवा गहने रख के दे देता। अब बची यार, डायरिया में देखत है, अब तार पुराना वाला हिसाब अरे, पुराना मत देखावा सेठ, हम जोड़े है। हाँ। 800 कुछ रुपया बा है। तो ओका कहिया देबे? संझवा के दे देब। हमें गुटखा के उठा लाग बा, जाना है, ये दू ठी दे देता, अमल लाग बा। हाँ। ये दू सिलवा दे दे, चरियवा गहने धइला। अगर हमरे बाबू के भैंसी खियावे के होए, त इहे ससुर 10 रुपया दे छुड़ाई के आपन चरी ले गई है। तो भाई, चरी रख के तू भैया गुटखा खाबे? अरे यार, हमें अमल लग गया, त हम घरवा गहने धई दे, हमरे दाम बटबे नहीं किहा। हाँ, तो यही बतावा भाई, दे दे कि रहाई दे? दे दे, जब मांगे थे। या चरी लिया है सेठ, केर खड़ी करे। चरियो हरे, केर हरे लगाई दे। हाँ सेठ, या लगाई देत है, तोड़ के 10 सेठ चली जाना, खाई जल्दी से। अब वैसे भैया, ये यूपी है भैया ने, अमल लगे कुल बेच दे। अरे भैया, हमार बाबू हमें नाम खेतवा करतन, नाई त हम इनके नाम खेतवा के पूरी दुकनिया ले ले, रोज गुटकवा खाई। ले, अच्छा। तब सेठ धन्यवाद, चली हमहू गुटखा उटखा खाई, बाबू ससुर के घर चले के। कहे गांजा दारू ना पियत, नहीं तो घरवा दुअरवा का करबे भैया, ऐसे समय चलता।